अंगूर वाली बगिया ना जइबै राजा, अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। वही रे बगियवा मा ससुर जी कई पहारा, वही रे बगियवा मा ससुर जी कई पहारा। मैं बार बार घुंघटा ना कढ़बै राजा, मैं बार बार घुंघटा ना कढ़बै राजा, अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। वही रे बगियवा मा जेठ जी कई पहारा, वही रे बगियवा मा जेठ जी कई पहारा। मैं बार बार रहिया ना छोड़बै राजा, मैं बार बार रहिया ना छोड़बै राजा, अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। अरे बड़की अम्मा, बहुत नीक गौनई गावत या। अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। हाँ? अंगूर वाली बगिया ना जइबै राजा। फाटे बाँस ना बाजे बाँसुरी, उहे हाली बाय। पहले गावे सीख लेता, फिर गौत्या। अरे बड़की अम्मा, हम गाई रही थे, तो खाली वैसे गावत रहे हैं, झूठाई मुठाई में कहे। अच्छा, अच्छा, काम बतावा, काम काहे का आया है, बतावा। कौनो समाचार लाया है का? हाँ बड़की अम्मा, बहुत जोर भूख लागी, कुछ खाओ तो, बहुत जोर भूख लागी बा मोरे। अरे, वो हमें पता बा कौनी चीज की तुम्हें भूख लागी बाय, जाना? तोरे भूख ऊख नाही, बस तार नौटंकी आए। ये हमार पनीर के पकौड़ा देख के ना तोरे मुँहे में पानी आवत बाय, राल चुअती है, राल। नाही बड़की अम्मा, फुरे हमरे बहुत जोर भूख लागी बाय। अबहीं हमार अम्मा कुछ बनाए बनाए नाही है, तो हमसे कहिन कि जा अपने बड़की अम्मा खिया से कुछ मांग के खाई लिया, अबे बनाउब तब आया। अच्छा, तोहार माई तो कहियो नाही दीन हमका कुछ बनाई के, वही चुप्पे चुप्पे बनावत हिन, खाई लेत हिन। इतना दिन होइगा जौन है गुड़ के पट्टी वट्टी बनाई रही नहीं, तिलवा इलवा बनाई रही नहीं, हमका तो नाही पूछिन एको दिन। आ तू हमरे यहाँ रोजे पहुँचा रहत है, नेपान रहत है। अरे बड़की अम्मा, वे हमहिन के ना पूछतीन तो हम तोका काउ कही। आज दई दिया खबा, आज के बाद ना मांगब। अरे भौजी, खबा वो बनाई थी, बस खाली बैठी नहीं हो। हाँ नहीं तो, बहुत जोर भूख लागी बा हमरे। हाँ, हाँ दीदी, चला अबे बैठा, हम निकाल के लेके आई थे। चला बैठा वहीं, अबे हम निकाल के लौतिन रहे ने दीदी। अरे मोरे माई हो, अगर हमार पनीर के पकौड़ा देख लिहिन ना तो जाके अपने माई से आग लगाए देही, तब हमसे कर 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 लड़िहीं दोनों जनी। ओहो, तो महारानी हियाँ पनीर के पकौड़ा खाती हैं, आ हम हुआँ माई बिटिया बैठ के राह ताकी थे, कब के खाना आवे, अब के आवे, इनके दिया खाओ। आई, एकर मतलब बड़की अम्मा चोराए के खात रही न? हे भगवान, अबे हमार बड़की अम्मा पकड़ी जइहैं तो बहुत डांट खइहैं। लाओ हम इनका बचाई ली, चाहे दिए चाहे न दिए। आखिर आज ना देथिन, लेकिन और हमेशा तो देवे करथिन। अरे दीदी, काव कहती हो तू? कैसे पनीर के पकौड़ा? अच्छा, हमसे बात बनावती हो, ये देखी तो नहीं जौन धरे हो। अरे बुआ, तू एकदम बुद्धुए है हो। पनीर पकौड़ा कहाँ में बनाईनी? हम लेके आए ना बहिन, हम खात खात। तो हम बड़के अम्मा से कहे ना कि चीख ला, तो कही नाही नाही हम ना चीखब। तो हम जबरदस्ती धई दिहन, तबो ना खाइन हुए और देखबो ना करीन। आहि रे मार बच्चा, हमरे ताई झूठ बोल दिहिस, हम एका गलत समझी थन कभो कभो। हाँ दीदी, ई तो हम देखबो नहीं किहन का बिहारिया धई दिहिस, इहे खात खात आवा हा वैसे। अच्छा, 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 ठीक है, आ जल्दी खाब निकाल के लेके आओ, भूख लागी बा। अम्मा ताई काढ़ा हमरे ताई जल्दी से। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, लेके आई थी, चला। तू बतावा लल्लू, हमरे ताई काहे झूठ बोल दी है? तू हमका बचाई ले गया भैया, बहुत खुशी मिलती है, लेकिन तू हमरे साथे ऐसे इतना बढ़िया काम करे है कि हम मन कहता है कि आपन सोना चांदी तोहरे ऊपर लुटाई दी। अरे नाई बड़की अम्मा, वोकर जरूरत नाई ना, हम तो खाली ये पकौड़ो मांगत रहे दो चार ठौरे और कुछ नहीं। तू दो चार ठौर कहत है लल्लू, लिया तू कुल लई जा, हम तो बहुत खायन, तो खाए ना पावत रहन तब ऐसे धई दे रहन, हम कहन बादी में खाबे का। अब लेकिन तू लई जा, खाई लिया। पूरे बड़की अम्मा? हाँ, हाँ भैया, पूरे ले लई जा। आ जा चुप्पे से जो ना है वही बार खाई ले, नहीं तो बूढ़ा उढ़ा देखिए ना तो कहिए कि लाओ हमको दे दिया दू ठौरे। ठीक बा बड़की अम्मा, लाओ दे दिया, हम चला जाई लेके। तार बाद में कटोरा पहुँचाई दिया बा थरिया ओरिया। ठीक बा भैया, लई जा। अरे वाह, कितना लजीज पकौड़ा, मोरे मुँह में वैसन पानी आई है। चलो भैया, अपन तो काम बन गया। हम तो सोचे नहीं रहे कि बड़की अम्मा कुल दे देंगी।